अच्छा, हमसे प्यार करत हो ना? हाँ, हाँ, करित काहे नाहीं हम, तुमसे बहुत प्यार करित हन हम। इतना दिन से जौन चाहत रहन तुम्हें, हम कहि नाहीं पावत रहन, लेकिन अब कौनो मेर के तू ही कह दियो, ओकरे बाद हम स्वीकार होइ गए। बहुत बढ़िया होइ गया हमरन के, अब प्यार हमरे करा जाई आपस में हिया, कहूँ चला जाई तब। ई ते काव कहत है दादा फुलगेनई? अरे फुलगेना बहिनी, तू काव कहत हो कलुआ से? हाँ, ये दादा, ओ देखबा, तोहरे कब से कुल तोहरन के चक्कर चला से। हे बो, हे फुलगेना, तुमसे तो बात कहा चाहित हन, देखियो कुछ बोलियो ना, गुस्सायो ना, वह बतिया कथी, अगर ना गुस्साओ तो काव कही, नहीं तो दादा बहुत, बहुत भारी बात हुए वो। कवन ऐसन बात हो कल्लू, जौन तू इतना वो ऐसन कहत हो? बोला, बोला, काव कहा चाहत हो? कुछ नहीं कहबे तुम्हें। अरे बाबू, बहुत भारी बात हो। अगर कहूँ हमें तू मार दिया तो दादा हम कुछ नहीं कह पइबे, हम कुछ कह नहीं पइबे। ई बतिया जौन हम बोले जाइत हन तुम्हें, ओका कथी गुस्सायो ना, हम बहुत दिन से, बहुत दिन से। अरे नहीं कल्लू बाबू, कुछ नहीं कहबे, तू बोलो, बोलो, बस बोलो, बोलो, काहे रुक जात हो? कुछ बोलबो ना ओका कथी ना, मतलब मरबो ना ना, गुस्सायो ना ओका कथी बतिया कथी हमें। देखो गुस्साई गई तो दादा हमार बहुत एकदम से वो हो जाई। अरे नाही कल्लू बाबू, काहे गुस्साबे तोहरे बतिया पे? तू बोलो सिर्फ, का कहा चाहत हो? ओ बात ऐसन है कि हम तुमसे बहुत, बहुत प्यार करीत हन, बहुत दिन से चाहित हन। फुलगेना, तुमसे बहुत दिन से हम तुम्हें चाहित हन, हम कसम खाइत हन, तुम्हें बहुत दिन से चाहित, बहुत प्यार करीत हन तुमसे। तू हमें मिल जाबो तो हम तुम्हें कही तो एकदम रानी के जिंदगी जियबा तुम्हें। फुलगेना, हम तुम्हें मतलब कौनो कष्ट नाहीं होए दियबा, तुम्हें इतना प्यार करीत हन हम। का हो कहो कलुआ, तू हमसे प्यार करत हो, हमें चाहत हो? हाँ, हाँ, तुम्हें बहुत दिन से चाहित हन, हम तुमसे बहुत प्यार करीत हन, अगर तुम मान जाओ तो ठीक है। तू ऐसन तोहार हिम्मतिया कैसे भवा बोले कहिया? केतना तुम्हें के चढ़ाए दीस रहा है, बताओ? ओ गुस्सा में हम बड़े दिन से सोचत रहन बोले कहिया हम तुमसे। कल्लू एक बात बताई, केहू बतायो ना, हमहू तुमसे बहुत दिन से कहा चाहत रहन, लेकिन कह नहीं पावत रहन। I love you Kullu. काव कहियो? फुलगेना हमार, काव कहियो? एक बार फिर से बोल दी हमें। I love you Kullu. I love you too मेरी जान। लेकिन ई बात केहू गाँव में पता नहीं चले चाही कि हम और तू प्यार करीत हन, चाहित हन एक दूसरे कहिया। ठीक है, केहू पता नहीं चले चाही। अगर केहू पता चलिए कल्लू, तब जान लो बहुत बुरा होई। एकर कुल का परिणाम का जान लो, हम एकर कुल का हम भुगत नहीं पइबे। ऐसन कुल समाज में कैसे काव के कही। हाँ, एक तो छुपा छुपाई के पान रहो। अरे नाही मेरी रानी, अब केहू के नहीं पता चल पाए गाँव में हियाँ। अब एका जान लियो, अब आए के हमसे गले लग जाओ, बस हम इहे चाहित है अब तुमसे, और कुछ नहीं हमार तमन्ना है। आए गले लग जाओ हमार जान। अरे नाही कल्लू, केहू देख ली तो दादा बहुत बुरा होई। ये गौवा में जो इतना सटिया हो हमरे ऊपर, अब गले वले नहीं मिल पाई, नहीं तो केहू देख ली, कहूँ आड़े कहूँ चला जाए तो ओकरे बाद गले में जो करे कोई करे पान। अरे छोड़े के एक बाजी गले मिल जाओ, गले मिले में का है? हाँ, अब केहू देख लिए तब का होई? बहुत बुरा बवाल होई दे, तू दूरे हो, दूरे हो हमसे सटो ना। इतना कुल सटिया हो, अब केहू देख लिए तब का होई दादा? अरे बा, दूरे हो, दूरे हो। लियो यार, तुमसे दूरे हो गए ना, बहुत तू करत हो तू। अच्छा, हमसे प्यार करत हो ना? हाँ, हाँ, करित काहे नाहीं हम, तुमसे बहुत प्यार करित हन हम। इतना दिन से जौन चाहत रहन तुम्हें, हम कह नाहीं पावत रहन, लेकिन अब कौनो मेर के तू ही कह दियो, ओकरे बाद हम स्वीकार होइ गए। बहुत बढ़िया होइ गया हमरन के, अब प्यार हमरे करा जाई आपस में हियाँ, कहूँ चला जाई तब। ई ते काव कहत है दादा फुलगेनई? अरे फुलगेना बहिनी, तू काव कहत हो कलुआ से? हाँ, ये दादा, ओ देखबा, तोहरे कब से कुल तोहरन के चक्कर चलत है दादा? ई कुल कब से होत है? ये हम कनवा से हमरे जौन सुनिया नहीं सही हुए। हाँ, ये बाप, बहिनी भैया लोग, आपो लोग ही सुनिया हो कि हम ही सिर्फ हमरे कनवा से धोखा तो नहीं दे दीस? दादा रे दादा, तोहरन के कौन चक्कर चलत है बाबू? अरे, कुछ नहीं, कुछ नहीं, ई तो बस ऐसे हमरे वो करत रहे एक्टिंग, ऐसे एक्टिंग जैसे हीरो हीरोइन करत ना है, वैसे थोड़े के में करत रहे तो वैसे देखत रहे ना, कुछ नहीं, वैसे करत रहे। हाँ, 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 बड़की अम्मा, वो जैसे हीरो हीरोइन करत ना है एक्टिंग, वैसे हमरे करत रहे ना और कुछ नहीं। कलुओ, तू हम्मे सिखइबो फुलगेना? तोरे दुनो ने हम्मे सिखइबो? ए बड़की जिज्जी कहिया सिखइबो तू? मने इतने दिन कम से कम होई, हम 30-40 साल के होई गए नी, और हमारे इतना एक्सपीरियंस है, हो ना, हम्मे सिखावत है। इतना दिन के हम होई गए नी, कुल पढ़ चुके हन। तोरे हमें पढ़ाओ ना ज्यादा। और तोरे कब से चक्कर चलत है, बताओ? अरे नाही बड़की अम्मा, बस ऐसे हमरे एक्टिंग करा जाता, काहे गुस्सा मानत हो? हाँ, हाँ, हमरे सिर्फ ऐसे ही एक्टिंग करा जाता है, कुछ ना। अब ज्यादा तोरे होशियार ना बनो, हमरे सामने होशियार बने कोशिश ना करो। देखत हो बहिनी भैया लोग, ये दोनों जने हमरे ऊपर, हमरे सामने होशियार बने कोशिश करत है। जब पर एकरे बारे में कुछ जानते ही नहीं हम दादा। हो देखो ई, ये मेरे कुल हमसे होशियारी ज्यादा दिखावत है। अब देखो बड़की अम्मा, हम फुलगेना के बहुत दिन से चाहत रहनी है, बात हुए और कुछ नहीं। अब आज ही हम उनसे कह दिया, हम थोड़े बोल दिया I love you और कुछ नहीं बोले हन इन्हें। अब यह हुए आज ही हम सिर्फ बोले हन इन्हें, आज ही हमार शुरुआत भय रहा, तू ही आए के बीचों में आई गई दादा। हाँ, हाँ, आज ही बोली नहीं, तब उहे हम उन्हें डांटत रहन कि हमें ई कुल नहीं पसंद है। ये तो झूठी नहीं, ये कैसे बोल दिए? हो देखो दादा, अभी तक कही सी कि हम तुमसे प्यार करी थे, हो देखो अब कहा थी कि नहीं करी थे हम। एतनी झूठी भैया, लड़के का भरोसा नाहीं करे लायक लागत। अरे कल्लू चुप रहा हो, यह बोली तो सिर्फ तोरे बड़की अम्मा के सामने और कुछ नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। का तो ये खुसुर फुसुर कैली हो रे? हो के खुदा दे हमरे सामने ये खुसुर फुसुर करत है। अब तोहन के हम पूरा जानित है, अब पूरे गांव में हल्ला कइ देबा का जान लियो। अरे नहीं बड़की अम्मा, ऐसा ना करियो दादा। हाँ, हाँ, ऐसा ना करो, हम तोहन का तोहार पैर छुईत है। तो सही सही बताओ, तोहन का कब से ई कुल चलत है? ई आजे हुए कल्लू बाबू, कई दिन ना हमें प्रपोज कई दिन ही आज। कहो कल्लू बाबू, ई फुलगेना सही कहा थी? हाँ, हाँ, बड़की अम्मा सही कहा थी, आजे हुए। अब से अब नहीं करबे ऐसन कुल काम, ऐसन कब्बो नहीं करबे, हाँ। चलो अब तुम्हें दिखाई थन, चलो अब वो कनवा पकड़ी हम तहार राइट कर लाई चली थन। अब तुम्हें गांव में दो दोनों जन के हल्ला करी थन, तब तोहन का पता चली। अरे नहीं बड़का अम्मा, ऐसे ना करियो, नहीं तो हमन के एकदम वो हो जाई, बहुत बेइज्जती हुई बड़की अम्मा, ऐसे कब्बो ना करियो। तुहू कब्बो मामला में फंसो तो हम तुम्हें छुड़ाई लेबे। कलुआ तू हमें ऐसन कहा था, ऐसन तहार हिम्मतिया कैसे भवा काहे? अरे बड़की अम्मा, अब कब्बो नहीं कहबे, कान पकड़ी से दादा, अब जिंदगी में नहीं कहबे, जिंदगी में कोनो लड़की नहीं कहबे ऐसन कुल। चलो ठीक है, तोहन के आज के बाद नहीं कहबे, अब तोहरे अपन जोन करा चाहत हो करो, अपन शादी वादी कर लियो अपन दोनों जने, लेकिन ई बात अभी केहू क हल्ला ना हुए, हम ही सिर्फ जानी था, ठीक है? और तोहरे दोनों कर लियो, लेकिन एक ठो शर्त है तोहरन के ऊपर। हाँ बोलो तो, कहो तो कही। हाँ, हाँ, कहा जाए, कहा जाए, कहो जोन कहे को। अब उ शर्त हम अगले वीडियो में बतइबे। तोहन के ई कहानी से रिलेटेड पूरा एकदम अगले वीडियो में बतइबे। बहिनी भैया लोग, आप लोग चैनल को सब्सक्राइब कर लियो, ठीक है? तो अगले वीडियो में हम कौन शर्त इनके सबसे रखी थन, इनके सबके आगे हम कौन हाल करी थन, आप लोग देखत जाओ, ठीक है? आप लोग जरूर चैनल को सब्सक्राइब करो, तो देखो अगले वीडियो में हम इनके दोनों जन के संग ही हम काव करी थन, और कौन शर्त रखी थन इनके दोनों जन का, देखी थन सब पूरा कर पावत है कि नहीं। तो चैनल को सब्सक्राइब कर लियो ताकि वीडियो आ जाए रोज डेली ही समवा कहिए 6 बजे या 7 बजे आ जाए या 5 बजे लगभग। आप लोग रेडी रहो, या तो नीलू कार्टून चैनल मंगाई के आप लोग देख लियो, ठीक है? तब बाय बाय, आप लोग अपन ख्याल रखियो।